चलो बहिनी, बनाए बहन कुल सौकेरे होई गए बनाए बनाए। 4 बजे जो ना उठी होइत, तो यह दिन भर में कहाँ तैयार कर पाइत 12 आइटम। बहिनी लोग, नंद के जो हमरे आवे क होत है नैहरे, तो हमरे ही लगे फोन लगावत ही। लड़की दखिनहिया के लगे कब्बो नाई फोन लगावती कि भौजी हम आइत है। सोचत ही जौन खर्चा पानी हुए तो कुल हमरे हुए, इन्हें दोनों मिलन के बचा रहे। अब बूढ़ो हमरे ये चाहत ही कि मोटकी कुल खर्चा पानी करे। हाँ? कलिए से बहिनी जब से सुनेन हई कि आवत ही, तब से सामान में जुआई था, 4-6 हजार खर्चा हुई है। वहीं बगलिया लड़की दखिनहिया के देखो, कौनो चिंता नाई है कि के आवत है, के जात है। अरे, ई बनवारी के लागे कुल। बनवारी जब जइहें तब बहिनी कहिया आइबो, बहिनी जल्दी आयो। और वहीं ओन्ने दोनों मिलन के मर्द चला जात है, तक्को नाई नाई कहते बहिनी कहिया आइबो, चली आओ टहर घूम जाओ। हाँ? लेकिन बहिनी लोग, बनवरिये भर कहत है कि चली आओ, हम तो एक्को नाई नाई कही कि कहिया आइबो। बहिनी, चाहे जितना हम मानी जानी, और नंद हमरे आवे के बाद ही वही लड़की दखिनहिया के घरे रहिहैं, हमरे घरे तो 10 मिनट रुक नाई सकती। खाली संझा सुबेरे देखाई परिहैं, जानता ही कि भौजी मेर मेर के बनावत थी वो। लड़की दखिनहिया के यहाँ दिन भर रहिहैं, लेकिन उन्हें समय से चहियो नाई बना के देती। खइहैं हमार, गइहैं लड़की दखिनहिया के। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, का करत हियो? अरे बहिनी, लड़की कहाँ बोलत थी, सुनत तो नहीं हमार बतिया कुल। अरे बहिनी, सुन ली सोई तो आज हमें जिए नाई दिए सुख से। का हुआ हो ललका, का गोहरावत हियो? आओ हरिया, आओ घरा में अंदरवा। अरे जिज्जी, ये कुल मेर मेर का खाना वाना बनाए हियो आज, का बात है? का रे ललकी, का ते अनजान होई के पूछत है? तोका नाई पता है कि का करे बनाएन है? अरे हमें कौन पता जिज्जी, हमें कौन पता तू कौने खुशी में बनाए हो? हाँ? अहि रे मोरी मैया, कल्हिये के बात, और तू कहत हमें पता ही नाई है। कौन बात बड़की जिज्जी, हमें नाई पता है, राम दे हमें नाई पता है। काहे तोहरे के यहाँ नाई फोनवा आए रहा? कैसन फोन, केकर फोन? ते रहे दे अब खिस्सा बुझावे के ललकी, अब ते रहे दे, बहुत होई गया तोर। सही कही था हमार बड़की जिज्जी, हमें कुछ नाई पता है। सही ललकी, तोका कुछ नाई पता है? हाँ जिज्जी, जो हम जनबे करी तो तुमसे पूछे आई थी। अरे कलिया छोटको नंद अपने फोन लगाए रही, तो कहत रही भौजी आई थे बिहान दशहरे मेला देखे खा वहीं। फोनवा तो हमरो लगा लगाए रही, लेकिन हमसे कुछ नाई कही। दखिनहा से भले बताई हुआ, हमसे तो कुछ नाई बताई। हमसे तो कही है कि आई बिहान दशहरे मेला देखे खरती। तबे तो हम उठेन 4 बजे पछिलहर में, कुल बनाएन है। हाँ? 4 बजे जिज्जी, तू पछिलहर में उठियो है? हमार तो 4 बजे अखिए नाई खुलत। हमारो तो नाई 4 बजे खुलत है, लेकिन का करी, कल यहाँ कहे रही कि आई, तो हम सोचे नाई सवेरे उठब तो कैसे कुल बनाई। उठेन सुबेरे में कुल लीपेन सैतेन है, नहायन धोयन है, पूजा पाठ किहन, ओकरे बाद कुल बनायन बनायन, ये बनाए बनाए के अभी छुट्टी पाइत है। बूढ़ा खाली बताए दिए कि बिहान बिटिया हमार आई, कुल चीज बनाए डारो। अपना आराम से सोई है 7 बजे भर, तब उठी है, दतुइन कुल्ला की है, नहाई धोई है। अरे एक दाई बताए होती जिज्जी, तो आई खाना हमहू बनवाई लिए। का होती बनवाई लिए तू? तोहार नंद रही रही, तोहने अपने घरे बनावे के चाही। कबो है ई मियाँ कि कबो आवा तो दुई चार जून बना के खियाई दे तोहरो दोनों जनी। और काहे हमरे बनाई खियाई? दू दू हिस्सा तू लिहे हियो, बूढ़ो के संती, अपनो, तो तोहरे दोनों जनी बनाओ खियाओ, हमरे काहे बनाई? हमें नाई चाहिए दू हिस्सा, ले जा बूढ़क कैले अपने में ले ले हिस्सा तैं। वैसे बूढ़क हिस्सा लिया है, बूढ़ा में खर्चा पानी नाई लागत है, दर दवाई, साबुन तेल, कपड़ा लत्ता। हाँ? अरे बुढ़िया में कितना खर्चा लाग जात है, तू कितना बुढ़िया खियावत पियावत है, हमरे नाई देखी थे। सारा जेवर गहना जितना रहा बुढ़िया के, तू कुल धई लियो, तब के खियाई पियाई? कौन जेवर गहना रे ललकी, कौन जेवर गहना हम धई लिया ना बुढ़िया के? चल पूछाओ बुढ़िया के, कई जेवर रहा, कुल बुढ़िया बेच खाए ही पहले में। का जनी, बूढ़े तो कहत रही नाई कि मोटकी चिजिया कुल हमार धई लिहिस। चल पूछाओ बुढ़िया से, कैसे कहत रही बुढ़िया कि हम चिजिया ओकर कुल धई लिहन, चल पूछाओ। अरे दही लुटाओ काका पूछिन कि भौजी केकरे में हयू, तो कहिन का करी भैया, मोटकी कुल चिजिया गहनवा ले लिहिस तब केकरे में रहब। तब हम सुने रहन तब कहित है, कौनो हम देखे रहन। हाँ? हाय रे हमार बपई, हमार एतना बेइज्जती, ये बूढ़ा टूढ़ा हमार एतना बेइज्जती करत ही कुलुआ। आज आवे दियो ना बूढ़ा टूढ़ा का, आज उनका एक्को करम छोड़ब नाई। बाटेन ह तो एक ठो लोहे के मुनरियो नाई रहा उनके, दुई दुई तीन तीन चीज हम बनवाए दिहन है, हम ही चोर लगावत ही। कौन चीज तू बनवाए हो जिज्जी? काने में की झाला बनवाए दिहन रोज पहिरे खत्ती, एक ठो मंगलसूत्र ले दिहन, पायल ले दिहन, कि जौन रोज पहिरे खाओ का ले दी पहिरे। झाला तो रहा अम्मा के, मंगलसूत्र रहा पहिरत रही पहिले। झलवा दखिनहा के मुँह देखौआ दे दिए रही, मंगलसूत्रवा अपने बिटिया के दे दी, का बचा रहा उनके? हाँ? ए मोटकी, मोटकी, ए मोटकी पतोहिया, होई गे खनवा नवा? खनवा तो होई गे बूढ़ा, लेकिन आओ तू पहले हमार तोहार फैसला होई जाए, तब खाना पानी बाद में देख जाई। कौन फैसला? तू कौन फैसला करे वाली हो? खाना बनाए दियो तो सर पे लिए हो। और हरियन तब बताई, वहीं से काव चिल्लाई। आयन, बताओ अब कौन फैसला करबे? अच्छा बूढ़ा, पहले तू ही बताओ, तो हमें कई चीज दिए हो? हमरे अपने नाई रहा मोटकी, तब तोका कहाँ से दिया भाई चीज गहना? तब का हम सुनी था कि कुल मोटकी चीजिया गहनवा ले लिहिस? किया कहत रहा तुमसे? बताओ हमें। अरे बहिनी, अब तो हम पकड़ जाब, अब हम बचब नाई। अब जो बड़की जिज्जी कहि दी कि ललकी कहिस, तो बुढ़िया हमार एको करम छोड़ी नाई। अब हम का करी बहिनी, ये तो यहाँ से निकल ली कल्ले से। अब तो लगही है ये है, कौन बहाना मार के जाबे करब। ललका तो कहत ही कि बूढ़ा कहत ही मोटकी कुल चिजिया लिए ही। का रे ललकी भतार काटी, तोसे हम कब कहे रहन कि मोटकी कुल चिजिया हमार लिए ही? अरे चुगलहियो भतार काटो, तो चुगली करब कहियो बंद करबू कि नाई? जिंदगी भर चुगलिए करत रहबू। का चुगली करत है अम्मा? लुटावन काका से बतुआत नाई रही हो? कहिया रे ललकी भतार काटो, कहिया हम लुटावन काका से बतुआत रहन? कहो दखिनहा से पुछाई दी अम्मा, कहत रही। हाँ बोलाओ दखिनहिया के, बोलाओ, ऊ के बोलाओ। ए दखिनहा, दखिनहा, चली अउती बड़की जिज्जी के घरा। हाँ? अरे ललका, का बोलावत ही बड़की जिज्जी के घरा? का हो ललका, का करे क है? अरे चली अउती, थोड़े काम रहा तब चली जायो। अच्छा रुकी रहा, थोड़े देर आई था। हाँ हाँ ठीक है, ओरवाई लो कमवा तब आओ। आवत ही, दखिनहा बोलाना, कहत ही आई था। हाँ ठीक है, आवे दे। अरे का हो ललका, तू काहे इतना चिल्ला चिल्ला बोलावत रही? का रे दखिनहिया, कब हम कहे रहन कि मोटकी कुल चिजिया गहनवा हमार ले लिहिस है? कैसन चीज गहना अम्मा? हम तो कुछ नहीं जानी था। हाँ? अरे मार बपई, हमार काव होई, दखिनहिया कह दी हमहू नहीं जानी था। तब काव रे घुघटारी भतार काटी, तब काव कहत रहे, दखिनहा से पुछाई दिए। अरे घुघटारो, अपना तो बना के दुई कवर दे नहीं पावत हियो, जो मोटकी दुई कवर बना के देते ही तो हुआ मार छोड़े लपटियान हो तू। अरे अम्मा, ललका तो हमहू से कहत रही कि अम्मा कहत ही मोटकी कुल चीजें गहनवा हमार ले लिहिस। कोहा घुघटारो, तू इहे कुल दिना भर करत हियो, कुल ओर से तू झूठ फूर मिलाए रहत हियो। का झूठ फूर कहत है? कहत रही तब कही था। कहिया कहे रहन घुघटारी, तोसे कहिया कहे रहन हम? अब्बे झूठ ना बोलना ही तोर बहुत हो जाई यार। अब दिन तारीख नहीं लिख के धरे हैं, नहीं बे बताई जाई कि कहिया कहत रहे हो। अबही मान जा ललकी कि झूठे कहत है, नहीं अब्बे देख तोर का होई। हाँ? काव करबो बूढ़ा, काव करबो? मरबो? मरबो हम्मे? कहत रही तो कही था, कोनो झूठे कही था? मारम परी हो, अब देखो, झोंटा उखाड़ उखाड़ तोहार के मारी था। ऐसे तू झूठ बोले रहो, तब देखो तोहार हम काव करब। लियो, लियो बूढ़ा, लियो आई था, मार लियो देखो। हम तो बगली आई जाब, लड़ाई दोनों जनी, लड़े लिए आज। छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, अब यार के बात वहार नहीं करब। छोड़ब नहीं ललको, आज मार डारब तुम्हें, तो यार के बात वहार बहुत करत थी। नहीं छोड़बो बूढ़ा, नहीं छोड़बो तो तार चुरकिया पकड़ उखाड़ लिया आज हम। छोड़ब नहीं। अरे छोड़ाओ रे मोटकी, छोड़ाओ दादा, मार ढारी ललकी, भतार काटी, छोड़ाओ। का छोड़ाई? लड़ी ये दोनों जनी, जब लड़े के मन कहत है, का छोड़ाई हम? अरे छोड़ाओ दखिनहिया, छोड़ाओ, बरवा सारा उखाड़ डारी दादा। अरे छोड़ दियो ललका, काहे मंग मारे डारत हियो? छोड़ दियो। आज नहीं छोड़ब, बूढ़ा बहुत मारा दौड़त ही हम्मे, आज हम छोड़ब नहीं अन्ना।